पढ़ के जाई, इंटरव्यू दे देई। का पता हमार सिलेक्शन होइ जाए मास्टराइन में हियाँ, तब आराम से टीचर बन जाबे। हाँ, खैर हमरे ससुरे में हमार सास ससुर, हमार मनसवा, सब जने बहुत बढ़िया बाहन, बहुत मानत हन हमके, बहुत। नैहरों से अपने गरीब रहे, ले आए सब जने हमार बियाह शादी कइ के पढ़ाएन लिखाएन को, और हमार पहिले से टीचर बने के मन रहा, अच्छे सब पढ़ाई लिखाई रहन, वैसे हम पढ़ लिख के टीचर बन जाई। बहुत अच्छे तरह से हमें सम्मान सम्मान देथन, मानत जानत हन। पतोहिया रे, ए पतोहिया, आवा सासू अम्मा, आवा, आवा खटिया बैठे ही। ए दुलहिन, हम बैठब ना, हमें बैठे फुर्सत ना है, हमरे जियरे के 72 काम बाटे। जाते गोरुआरू बछुआरू करब, चारा पानी काटब, उन्हन के डालब ओलब। तू अपन पढ़ाई लिखाई करत हो, पढ़ाई लिखाई कर। ला हे, दाल भात बनाई लियाए है, खाई ला। काल तोहार इंटरव्यू हो, भगवान से मनाए थे, अच्छे से पढ़ लिख ले, तोहार सिलेक्शन हो जाए, मास्टराइन बन जा। बढ़िया से खूब पढ़ के जाओ, घरे दुआरे के टेंशन मत ले तू। ला खाना खाई ले, सारा दिन पढ़ाई में लाग बा, ला दुई कवर खाई ले तब पढ़ा। अरे सासू अम्मा, तोहार बहुत बहुत धन्यवाद, तू तो जैसे हमार महतारी जैसे बाटू। हाँ, एक महतारी हमार नैहरन छूट गई, दूसर महतारी मिली हमका। हम कबो यकीन ही नहीं करत रहे कि मेरे ससुरे वाले इतना अच्छा हवन सब, इतना हमें मानत जानत हन, हमार सपोर्ट करत हन, हमार सपना पूरा करत हन सब। तो ठीक बा, ठीक बा दुलहिन, अब ज्यादा तारीफन के पुल ना बना, खाए पी ले, पढ़ा लिखा अपन। जब तक हमरे देह में जांगर बा, तब तक हम जाए कइ लेई, जाए भैंसिया तनी डाल देई, कोयर पानी कइ देई। बहुत अच्छी बाइन भैया बहनी बाबू दीदी लोग, हमार सासू अम्मा बहुत अच्छी बाइन दिल के। चला थे आज कटहर लेके, आज अपनी मेहरिया बनवाउबे कटहर के पकौड़ी। आज खाब जी भर के कटहर के पकौड़ी। हमार मेहररुआ मास्टराइन बन जाते जल्दी से, काल इंटरव्यू हो, ओकरे बाद आराम से तनख्वाह अनखा मिले, बेटा के गाड़ी ओड़ी खरीद ले, चलावा करी, साइकिल फाइकिल चलावते हमार जीव भी आई गवा। हमरे गाँव जितना लवंडे हैं, सब गाड़ी मोटर ले लेहन, खाली हमरे घर में गरीबी छाए बाटे। यही खातिर अपने मेहरारू पढ़ा लिखा दे, मास्टराइन बन जाए। हम तो पढ़े लिखे नाहीं बाटी, कम से कम बन जाते तो हमार सब एक सपना पूरा होत और यही में घर दुआर बन जात पक्का। ये पहली बार का मिलना है, कितना पागल कर देता है। कुछ कुछ होता है सांसों में, पर ना जाने क्यों होता है। चली तो भैया, हाली से मेहरिया के लगे लेके पहुँची तो कटहर बनावे, पकौड़ी खाई। सीमा डार्लिंग, ए हमार सीमा डार्लिंग। हाँ जी, आई गन बाजार से। ए सीमा, हम बाजार से कटहर लेके आई है, तनी पकौड़ी बनाई खियाई दे यार। अच्छा अच्छा, ठीक बा, कोनो बात नहीं बा, है ये दू पेज बाटे, पढ़ ले, तब तोहे बने खवाई दे। अब है खाए के बा का तोहे पकौड़ी कटहरवा के? करे बेटा ना। हाँ अम्मा, ये देखा बाजार से कटहर लेके आई है। उ तो हमहू सुना थे बाजार से कटहर लेके आई है। तो ये पढ़ाई करे तो के डिस्टर्ब मत कर, काल ओकर इंटरव्यू हो, पढ़े दे ओके। ओकर जरूरी बा ओके करे दे, ओके पढ़े दे। काल मास्टराइन के इंटरव्यू होवे, तो ओके बनाई खिया दे कटहर पकौड़ी, बड़ा खवासा बा है। चला ओके परेशान मत करे, ओके पढ़ाई लिखे दे। ए अम्मा, तै तो ऐसन गुस्सात है कि जैसे, चल अच्छा कोनो बात नहीं, तही बनाई खिया पकौड़िया। पढ़ा यार सीमा, तू अपन पढ़ा। अरे आप लोग परेशान मत हो, हम बनाए देबे, काहे इतना परेशान होत है? चार पन्ना बाहर पढ़ ले, कंप्लीट कर ले, तब बनाई देत है। अरे नहीं पतोहिया, तै चुप मार के अपन पढ़, बनाए कोनो जरूरत नहीं बा, हम चलते बनाई थे वहाँ। ले आओ कटहरवा, ले आओ झुलवा के। कितना अच्छा बान हमरे घरो घर, बताओ। आ सास हमके कितना ध्यान देथिन। चला बहिनी, सबेर होई गे, लगाई दे झाड़ू। झाड़ू साड़ू लगाई के चौका बासन हालिस करके रोटी बनाई दे। आज हमार पतोहिया जाए इंटरव्यू दे। हमने आंगन नहीं बुहारा, कि हमने आंगन नहीं बुहारा, हो कैसे आएंगे भगवान, कि कैसे आएंगे भगवान। चंचल मन को नहीं बुहारा, हो चंचल मन को नहीं बुहारा, हो कैसे आएंगे भगवान, हो कैसे आएंगे भगवान। हमार पतोहिया नहाए धोए के तैयार होते हुए। अम्मा, ए सासू अम्मा। अरे बच्चा, सज धज के तैयार हो गयो इतने हाली? अरे पतोहिया, अबे तो हम खनवा नहीं बनावा। अरे अम्मा, खाना वाना के टेंशन मत ले, अबे बनाए रहे, पिए है, तोरे सबके लिए रखे है। इंटरव्यू दे के लौटब आराम से, तो खाना पीना खाबे। अरे लोग, हमरे खाना पीना के टेंशन ना ले ज्यादा। ए सासू अम्मा, घर में चाय बनाए धरे, पी ले। अच्छा अच्छा दुलहिन, हमार टेंशन मत ले, हम पी लेबे। तू कहाँ गए बेटा ना, तोहे छोड़ देते जहाँ इंटरव्यू हो तो। हाँ, अरे अम्मा, वो तो हमें छोड़े बिन कहत रहन, लेकिन हम ही मना कर दिया। हम कहे रहे दे, हम चली जाबे, तू अपन काम धंधा करे, जौन खेती बाड़ी में बाहरे भीतर के। चली जाबे अम्मा ऑटो से, हमार टेंशन ना ले तू सबे। किराया भाड़ा हमरे लगे बा, हम चली जाब आराम से। ए अम्मा जा, जा चाय वाय पी ले, अब हम आई थे इंटरव्यू दे के लौटी थे। ए अम्मा, हमें आशीर्वाद दे दे, कि ऐसन आशीर्वाद दे सासू अम्मा, ताकि हमारा मास्टराइन में सिलेक्शन हो जाए। हे दुलहिन, हमार आशीर्वाद तो तोरे साथे हमेशा बटबे किया। हम तोहे अपन पतोह ना है, तोहे हम अपन बिटिया मानित, बिटिया। जा दुलहिन, आज हमार दिल एकदम खुश बा है, हमार मनौ कहत है कि आज तोहार सिलेक्शन जरूर होए, तोहार जीत होए आज। तोरे मेहनत के फल जरूर मिले, तू मास्टराइन आज बन के अइबू, जा। अच्छा ठीक बा सासू अम्मा, आशीर्वाद दे दू, अब हमके चले दे। जा सब लोग चाय वाय पी ले। ठीक बा बच्चा, तू अपन जा खुशी हंसी से, हमार सब टेंशन मत ले। अम्मा, तोर पतोहिया गई? हाँ बच्चा, पतोहिया गई हमार। कहाँ तोरे बेटौना से कह दे ले जाए छोड़ आवे। कहीं ना ला तू सबे। चला पतोहिया चाय बनाए के दे के गई बा, चला पी लिया जाए, बाद में हम खाना वाना बनाए देबे। चला आज हमरे पतोहिया के सिलेक्शन होइ जाए मास्टराइन में यहाँ। ए, होइ जाए अम्मा, टेंशन मत ले, अतना हमार दुल्हनिया मेहनत करत है, शुरुए से मेहनत करत है, जब से परीक्षा देइ क बा तब से मेहनत करत है, तो काहे ना होए? बीएड सीएड करे हैं, गरीब घरे के भले का हैं, लेकिन इनका बापो महतारी खूब पढ़ाएन, मजूरी धतूरी कइ के नहीं। ससुरे आई तो ससुरे हम सब पढ़ावा लिखावा है, और का चाही? नहीं, मेहनत नहीं करे बा, पैसा कौड़ी हम सबे लगाई देना ये रे ससुरे वाले। चला अच्छा बच्चा, चला चाय वाय पी लिया जाए, फिर खाना वाना बने। तब तू जा खेते में अपन निराई गुड़ाई करे, हम अपन खाना वाना बनाए आराम से। चला अम्मा, अच्छा चला। चला हमार तो सिलेक्शन होइ गवा। चला आजू के बाद से हमरे घर में खुशी और बहार हमेशा बना रहे। अब तो पार्टी करबे पार्टी, अपने हस्बैंड के और अपने सासू अम्मा के चल के जल्दी से खुशखबरी सुनाई कि हम तो प्राइमरी स्कूल के टीचर बन गए। चली जल्दी जल्दी घरे पहुंची, हमार दुल्हन अउते होए अब इंटरव्यू दे के। जल्दी से कौनो खुशखबरी सुनी। अरे हमार सीमा आ गए और खड़ी है रास्ता में ही। अरे सीमा, आ गए इंटरव्यू दे के? अरे तू तो यहीं मिल गया रास्ता में ही। अबे हम सोचत रहे जल्दी पहुंची घरे, सासू अम्मा के तोहके खुशखबरी सुनाई। अच्छा अच्छा अच्छा, हम घरे खेते में हुए, घरे बिना लौटत रहे। तो चला फिर घरे, यहाँ का खड़ी हो, चला अम्मा के और हमके साथे खुशखबरी सुनावा। जाए तनिक धनिया के पाती ले आई खेते में से, आलू टमाटर सब्जी बनावे है और आवत होए हमार दुल्हनिया, भुखानइ होए, झटपट बनाए दे तब सब जने आराम से बैठ के खावे। अरे पतोहिया, कैसन ई रस्तवा में खड़ा है सब जने? हे चलत जा सब जने घरे में बैठा, छाहे पानी वानी पिया। पतोहिया इंटरव्यू दे के आई बाटे कि मानी हुए बेचारी भागी चली आवत है और तवन तू ई रास्ते में खड़ा है बतियावत है। तू तो गए रहा बच्ची खेते में, कैसन यहाँ खड़ा बा? अरे सासू अम्मा, सांस ले ले तनी, कुल सवाल एक साथे पूछबू का? और हाँ सासू अम्मा, एक खुशखबरी सुनावे के रहा। आज पतोहिया प्राइमरी स्कूल के मास्टराइन बन गई ही गाँव में। खुशखबरी बतावे इन घरे आवते रहे, तब से रास्ते मिल गए ने नहीं, एकरे बाद तब से तुहूँ आई गयो। अरे वाह, हमार पतोहिया बन गई मास्टराइन, अब तो हमरे घर में खुशी ही खुशियाँ आए। चला ठीक बा बहनी, भले बा है, चला कम से कम इतना दिन बाद घर में खुशियाँ आए। गरीबी के मारे हमार पंचन के पूरा जीवन बीत गयो। कम से कम तनख्वाह सनख्वाह मिले तो घरे के अच्छे से खर्चा चले, खाओ बनाओ पहने ओढ़े हो जाए अच्छे से सबके। देख अम्मा, यही मारी हम तोसे कहत रहे, पढ़ी लिखी लड़की लियाए घर में, बिहान के नौकरी चाकरी ओके मिल जाए तो अच्छे से घर में खुशियाँ आए। देखा आज उहे फायदा मिल गया कि नहीं मिल गया, पढ़ी लिखी दुल्हन लियाए से। तय रहे कि हमेशा मना करत रहे कि पढ़ी लिखी दुल्हन मत लियाओ घर में, पढ़ी लिखी दुल्हन से बियाह मत कर। पढ़ी लिखी लड़की नीक नाय होती ना, ऐसे रहथिन वैसे रहथिन। देख कितनी संस्कारी पतोह बा तोर, पढ़ी लिखी बा, संस्कारी बा, गुणवान बा, हमार लोग के कितना इज्जत सम्मान करत है, हमार सब बात मानत है। हाँ रे बेटवा, तै तो सही के, आज हम बहुत खुश बाही। तो ऐसन करे, पतोहिया थक गई हो, ले चला जल्दी घरे, लिया चला। अरे चला यार, घरे की ही खड़ी रहबू घामे में, थक के मानी आई हो। अरे चला, अच्छा से तोहार स्वागत सम्मान करी। स्वागत सम्मान करी। चला चला सब जने अच्छे से बनावा, अच्छे से खा जैसे। यही असला स्वागत सम्मान है। चला, इतना बड़ी खुशी हमें मिली, उससे ज्यादा तोरे पंचन के खुशी मिली है। ई जौन कुछ मिला हुआ है, आप सबके प्यार और सपोर्ट के वजह से भवा है, नहीं तो हम कहाँ हो पाई ऐसे पे। सासू अम्मा, आशीर्वाद दा हमें कि हम अच्छे से जीवन में यही तरह काम धंधा करी। पतोहिया, हमार आशीर्वाद तोरे साथे हमेशा रहे। मेरे कहे रहे ना तोसे कि जीत के झंडा गाड़ के आइबू। देखा, आज हमार पतोहिया हमरे सामने टीचर बन के खड़ी हुआ। तो सासू अम्मा, मैं स्कूल जा रही हूँ। आज मुझे स्कूल जल्दी पहुँचना है, क्योंकि स्कूल का पहला दिन है ना। प्रिंसिपल बोले हैं कि थोड़ा जल्दी आइएगा, स्कूल का कुछ नियम बताना है। हाँ हाँ, ठीक है पतोहिया, जा, जल्दी से जा, जल्दी से पहुँचे हैं बाहर। अच्छा सासू अम्मा, मैं खाना पीना सब बना के रख दी हूँ, आप लोग खा लीजिएगा और बिट्टी को भी खिला दीजिएगा। बिटिया को तैयार करके स्कूल भेज दीजिएगा। सारा काम, झाड़ू पोछा बर्तन मैंने कर दिया, खाना पीना सब बना दिया है। अरे हियाँ खातिर टेंशन ना ले पतोहिया, तै जा, जौने खातिर नौकरी पाए है, जा स्कूल जा। पतोहिया, अपने खातिर तै टिफिन उफिन ले जात है कि नहीं? हाँ सासू अम्मा, मैं अपने लिए टिफिन ले ली हूँ। ओहो, आज से हमरे डार्लिंग के बोली भाषा बदल गया, मास्टराइन हो गई हैं तो। अरे नहीं जी, ऐसी कोई बात नहीं है। ऐसा कुछ समय पहले प्रिंसिपल से बात हुई ना, तो वही निकल गया। और रही बात बोली भाषा के, तो जौने तरह हम लोग घर में रही थे, बोली भाषा वही तरह रहे, हमार बोली भाषा ना बदले। मम्मी, तो कब आऊँ स्कूल से लौट के? अरे बिटिया, टेंशन ना ला, दादी के साथे, पापा के साथे घर पे रहा, जल्दी से जल्दी आए, 4 बजे छुट्टी होए स्कूल के हमार। अच्छा जा ना, प्रिंसिपल डांटे लगी, ज्यादा लेट मत करा, आज स्कूल का पहला दिन है, जा खूब अच्छे से लड़कन के ढंग से पढ़ावा। अच्छा ठीक बा सासू अम्मा, अपन लोग ख्याल रखिए सब जने, खाना पीना निकाल के सब लोग खा ले जा समय से। जा जा खा ले जा, हम तो खाए हैं और टिफिन लेके जाते खाबे दोपहर लंच में। ठीक बा पतोहिया, ठीक बा। चला जा तोरे सबके खाना दे देई। और देख रे बेटउआ, पतोहिया कितनी संस्कारी निकली। मास्टराइन होई गई, लेकिन अपने घर का कर्तव्य नहीं भूली। खाना पीना बनाए के, चौका बर्तन, कपड़ा लत्ता कई के तब गई है। हे अम्मा, आज समझ गयो पढ़ाई के महत्व। वैसे हम कहत रहे अम्मा, अपने घरे में कौनो पढ़ी लिखी दुलहिन आ जाए, हम नाई पढ़ा लिखा है, कम से कम वो पढ़ी लिखी रहे, नौकरी चाकरी करे। नाई गरीबी कारण पढ़ लिख पाए, पतोहिया पढ़ी लिखी रही, आई गई नौकरी चाकरी मिल गई, तो हमरे घर संसार में कितना बदलाव आवे लग। पहला तनख्वाह मिले तो अपन घर सुधारा जाए, जौन खाए पिए वाला घर में सामान नाई ओके लियावा जाए। देख अम्मा, कितना फायदा बा तोरे पतोहू से आज। लिए कहे जाते पढ़ाई लिखाई करा, पढ़ाई लिखाई के बहुत महत्व बा। नहीं नहीं बेटा, तू सही कहा था, हम ही खाली भड़कत रहे कि हमें पढ़ी लिखी पतोह न चाहे, पढ़ी लिखी पतोह केहू सुनती नहीं। ए बिटिया नेहा। ए बिटिया, चला तू खाई पी ले, तोहे स्कूल छोड़ी आई। आजू से हमार जिम्मेदारी होइ गई, तोहे तैयार करब, स्कूल छोड़ब। हमार मम्मी तो गई स्कूल पढ़ावे। हाँ, जैसे तोहार मम्मी मास्टराइन बनी, वैसे तू पढ़ लिख के मास्टराइन बन जाओ, ठीक है? ना सरकारी कोनो अफसर बन जाओ। ठीक है पापा। अच्छा चला, चला स्कूल का ड्रेस पहने हल्दी से और स्कूल का बैग ले, तोहे साइकिल से छोड़ी आई। चले अम्मा, खाना वाना निकाल, खाई पी ले हमने दोनों मिला, तब ले जाए बिट्टी के छोड़ी आई स्कूले। अम्मा, अब की तनख्वाह मिले तो कोनो गाड़ी वाड़ी निकलवाई ले, कम कोनो सस्तउआ गाड़ी खरीद लेबे, त अपने दुल्हनी के स्कूल छोड़ दिया करब। हमहू कोनो इमरजेंसी हाड़े गाड़े बाजार हाट करे के होए, हुई चला जावा करब। क्या हम उहे साइकिल मिली रही, अब करबे का करी, हमरे ससुरारी वाले गरीब रहन। हमार दुल्हन पढ़ लिख के मास्टराइन बनी बा है, अब तो कुछ खरीद ले, तनख्वाह मिले त। अम्मा, तोर पतोहिया मास्टराइन बनी बा प्राइमरी स्कूल का, ओकर तनख्वाह होत है 60-70 हजार महीना। अच्छा, अच्छा, चला बच्चा, अब पहले एक महीना बीते दे। चला, पहले एक महीना बीते, फिर जोन लेवे देवे के लिहे दिहे। ना, नाई करत है कि जिन खरीदे, उ जिन खरीदे। पाए दुल्हनिया अपन निकाक सैलरी और तुहू अपन राशन पानी जोन थोड़ा बहुत बेच बिकिन के अपन ले लिहे जोन लेवे देवे के। चला, चला, खाना पीना खा, ले जा बिटिया के स्कूले छोड़ा। बिटिया नेहा, अच्छे तरह से पकड़े रहू हमके जब्बर से, ठीक बा? पापा के अच्छे तरह पकड़े रहा, वहाँ पहुँचाई देई थी स्कूले। और हमार टिफिन में ही पराठा सब्जी देबा, अच्छे से खाए लू ना बिटिया। लगाए खूब पढ़ू हमार बिटिया ना, बड़ी हो जाए तो मास्टराइन बन जाओ, नहीं तो कोनो अधिकारी बन जाओ। देखा तोहार मम्मी मास्टराइन होइ गई। ठीक है पापा। चला भला भा हमरे परमेश्वर के, भला भा हमरे प्रभु के, जौन हमरे घरे पे कृपा बरसाए हैं। ए पापा, जल्दी जल्दी स्कूले चला, नहीं देर हो जाए, मैडम जी भगाए देई। अरे बिटिया, हाली हाली साइकिल चलाई थे, अब की बार तू परीक्षा दे ला, अगले साल तोरे अम्मी से कह दे, तू ले जावा अपने स्कूल में एडमिशन कराए दे। साथे अपने मम्मी के जावा करे, वहीं तो मम्मी पढ़ाई, तू पढ़ी और साथे आओ फिर। ठीक है पापा। एक पाती ये गेहूं और काट ले, तब चली खाना पीना बनाई घरे। आज एक महीना होइ गवा हमरे पतोहिया के स्कूले पढ़ावत। अब हफ्ता 10 दिन में का जाने ये तनख्वाह मिले। ऐसन पतोह हमें मिली बा कि हम धन्य होइ गए। भोरे में बेचारी उठा था, चूल्हा चौका, बासन, खाना पीना, कपड़ा लत्ता, साफ सफाई कई, खाई पी के टिफिन लेके तब कहूँ जात बेचारी। संस्कारी बाटे, गुणवानो बा है और पढ़ी लिखी बा, और का चाहे हमें, बहुत कुछ दे देन भगवान हमें। अम्मा, केहर बा है अम्मा? ए बेटवा, ई खेते में गेहूं काटत है। आई थे अम्मा, आई थे, तोहरे लगे आई थे। अरे अम्मा, तू गेहूं काटे में भीड़ी हो, हम घरे में हेरी तो हैं। अरे बच्चा, हम सोचे ये एक पाती काट ले, फिर चली घरे खाना पीना बने। वो पतोहिया आवते ही होए। ए अम्मा, आज तोरे पतोहिया पूरे एक महीना होए कि पढ़ावे जाए में, बाकी हफ्ता में का जाने तनख्वाह मिले। हाँ, हाँ बेटवा, उहे तो हमहू सोचत रहे कि एक महीना होए कि पतोहिया पढ़ावत, का जाने हफ्ता 10 दिन में मिले तनख्वाह। अम्मा, ए सासू अम्मा। ए सासू अम्मा, तू पंछी यहाँ का करत है सब जने घमवा में आए? तो पूरे घर में हेरत है सब जने कहाँ गए? हमार जीव डेराए लगा एकदम, धकर धकर करे लगा। हाँ चला जात गए घरवा छोड़ के सब जने। चला जाइए, दुपहरियो में का काटत है गेहूं सब जने? हे पतोहिया, हम ये काटत रहे, हम सोचे एक आध पाती काट ले तब चली, काट पीट ले तब चली खाना पीना बनाई। अरे सासू अम्मा, हमरे रहत पे तू खाना पीना बनाईबू? अब स्कूले से आई गई है, चला हम खाना बनाईबे। चला हमार बैग पकड़ा, जौन काटे के थोड़ बहुत हम काट ले तब चला सब जने। अरे नहीं, हमार पतोहिया नीक नीक साड़ी पहने, बैग टांगे, मैडम बनी है। ए घामे में तू बैठ के गेहूं कटबू? ई कुल हमार पंचन के काम हो, हम कई लेबे, तू लोग चला घरे, हम आई थे वहाँ। अरे हमार डार्लिंग, तू मैडम में यहाँ नीक लागत हो, चला। ये घामे सामे में करियाई जाबू तो वो दिक्कत हो जाए। हाँ, तहूँ चल, सास पतोह दोनों जनी चला, हम एक पाती ये जौन बा काट के आवत है, चला। ए डार्लिंग, एक बात बतावा, एक महीना तोहार पूरा हो गया, अब तो तोहार तनख्वाह मिले वाली हो यार। हाँ, हमार तनख्वाह काल मिली, प्रिंसिपल साहब कहन काल हमार तनख्वाह अकाउंट में आई जाए। तू लोग बतावत जा, जौन खर्चा पानी होए और घरे में जौन सामान न होए, ले आवत जा खरीद के। ए बेटवा, एक काम करा, पहली तनख्वाह जब मिले तो ओकर लड्डू लिया के गांव भरे में लड्डू बांट दिए। ओकरे बाद जौन हो भिंडी सिंडी बोआ, ओमा खाद ओद डाल दिए। और जौन बच्ची कहत रहा गाड़ी साड़ी निकलवावे के, ओकर देख ले जा दोनों जने। हाँ, हाँ, कोई बात नहीं है, ले लीजिएगा स्कूटी, कल तक और इंतजार करिए। कल हम तनख्वाह लेके आउबे तो जौन खरीदारी करे हो कई ले जा। कम से कम 60-70 हजार रुपया मिले। 60-70 हजार? 70 हजार रुपया खातिर बोले हैं प्रिंसिपल साहब, बोले हैं एक महीना में कौनो दिन एब्सेंटी नहीं बताए, पूरा 70 हजार रुपया मिले। अरे वाह, ई तो खुशी की बात है, कुल घर के खर्चा चल जाए, गाड़ी मोटर ले ले और कबो कबो तो हम छोड़ी आवा करी सवेरे सवेरे। बस ऑटो से जाए के पड़त है, ले जाई छोड़ी आई लेट पास होए। गाड़ी मोटर से इमरजेंसी में कोनो काम धंधा रहे, बाजार हाट हो जाए, न्योता हकारी हो जाए, रिश्तेदारी हो जाए। चलो ठीक है, जो जो लेना है कल अपना वहीं तय करना क्या लेना है। चलो तनख्वाह तो मिलने दो पहले। चला हमार डार्लिंग, अब हम सबके खुश रखी एकदम। चला आज हम खाना पीना जल्दी जल्दी बनाए ले और आज हमार एक महीना हो गया स्कूल के, जल्दी से जाए थे तनख्वाह लेके आई थे। तनख्वाह मिल रहा है तो गैस चूल्हा वूल्हा खरीद ले, बार बार ये धुआं धक्कड़ खाना बनाए पड़ते चूल्ही में, गैस रहे तो अपन धकाधक बनाए लेबे। हाँ, झटापट बना के जल्दी जल्दी स्कूल पहुंच जाया करूंगी। चला आटा पिसाई लिया है, पिसनो खत्म हो गया। आज तो हम बड़ी खुश बाही। आज हमरे पतोहिया के पहली तनख्वाह मिली आज। ए बहनी हरी, भैया बाबू लोग, हमार पतोहिया मास्टराइन है। से कहा ना आवे भैया बहनी हरी, भगवान देथन तो छप्पर फाड़ के देथन। ए हाल हमरो घर के है, पहले बहुत गरीबी रही, धीरे धीरे बहनी हरी अमीरी छाए। हाँ, आज पहली तनख्वाह मिले 60-70 हजार हमरे पतोहिया के। अरे सासू अम्मा, कहाँ गई रहू? अरे पतोहिया, अटवा खतम होइ गया रहा ना, तो हम के जाए चक्की पर पिसा लियाई। जात हो दुलहिन स्कूले? हाँ सासू अम्मा, हम जात है और आज हमार पहली तनख्वाह मिले। लौट के अउबे तो तोहरे हाथे में धरबे आज पैसा। अच्छा अच्छा पतोहिया, जा अच्छे से, ई खातिर तो हम खुश है। अरे सीमा डार्लिंग, टाइम होइ गया स्कूल के, जाए रहे हो? हाँ हस्बैंड जी, टाइम होइ गया, हम जाए रहे, आज हमार पहली तनख्वाह मिले। ए सासू अम्मा, हस्बैंड जी, हम खाना पीना बनाए के धरे है, सब जने खाई लियो, एक नहाए धोए खियाए के स्कूल पहुँचाए दिए और हम 4 बजे पक्का आवत है तनख्वाह लेके। तनख्वाह के साथे साथे एक डब्बा मिठाई लिए अइबे। अरे बिल्कुल डार्लिंग, अच्छा जल्दी से जा, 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 नाहीं तो लेट होइ जाए। अब की तनख्वाह आवे तो हम स्कूटी निकलवाए ली और तोके बैठाए हुर्र से स्कूल पहुँचाए दिवा करी। ठीक बा, हमरे स्कूले के लेट होता, हम जात है, तू लोग जा घरे खाना पीना खा। ठीक हमार संस्कारी पतोहिया, जा। अरे अम्मा, दे बोरिया हम ले ली, ते मुड़े पे लादे है कब से। ए बेटवा, इतना नाहीं हम बुढ़ाई गए है, चला हम लेके चलते, घर में तो आ गए है। अच्छा जल्दी, और हमें खाना निकाल के दे, भूख लागो। भैया बहनी बाबू दीदी लोग, वीडियो में आगे का होए आप लोग जाने चाहत हैं तो हमरे चैनल के सब्सक्राइब करा, कमेंट करा नेक्स्ट पार्ट के लिए और ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर करा।